बड़की जीजी घरे। का बताई ललकी, जब से बड़की जीजी बड़ मनई होइ गइन, तब से हमन के भुलाए गइन, हमन के याद ना करतिन कि हमरे ललकी दखिनहिया कैसे हईन, कैसे ना हईन। हाँ हो दखिनहो, चला तनी बेर अपने ऊपर केतनी मुसीबत है, हम नहीं जानब, बड़की जीजी जनिहैं ना, बड़की जीजी त अमीर होइ गई, अपने दखिनहो क हाल चाल पूछबे ना करतिन, त ऊ का जनिहैं। हाँ रे ललकी, अब देख हमने मड़ई के घर में रहिला, बड़की जीजी पक्का घर में रहनी, तब हमने के साथे रहिहैं ऊ? हाँ हो दखिनहो, सही कहती। चली बड़की जीजी के, का पता रहा हम बुझ के जो ना दे दे 2-4 हजार रुपया। हमने के 3-4 हजार रुपया 2-3 महीना तो घुसकबे करी, कैसे पार होई 2-3 महीना आराम से। हाँ रे ललकी, सही कहत ही। अरे बड़की जीजी के पतोहिया जौन है ना, मास्टराइन होइ गई है, सरकारी स्कूल में पढ़ावा जाले। अब बड़की जीजी घरे बहुत रुपया आवती है, तब बड़की जीजी हमें के ना पूछती नी। हाँ हो दखिनहो, सुनी ले जौन ना हो, उनकर पतोहियो बहुत अमीरे घर का हवे। हमरे बड़की जीजी का कहाँ इतनी औकात रहल कि अपनी पतोहिया के पढ़ाई लिखाई देती नी। लड़किया के नैहरवा वाले ना ये लड़किया के पढ़ाई के जौन है नौकरी धरौले है, नहीं बड़की जीजी के हमरे कहाँ इतनी औकात रहती। सही में रे ललकी। हे ललकी, चलू तब चल, चल बड़की जीजी घरे पहले चल जा, तब ओकरे बाद में कौनो बात ही होई। बड़की जीजी नमस्ते। बड़की जीजी नमस्ते। खुश रहो ललका दखिनहो बहिनी। इतने दिन के बाद हमरे घर का कैसे याद आइल हो ललका दखिनहो? का बताई हो बड़की जीजी, अब तू अमीर होइ गइली हो, अब हमने साथे तू कत्तो घूमे टहरे जाबे ना करतू। अब हम ही ललका दखिनहो हई जौन की जाई आइला कत्तो घूमे टहरे, मोटका जीजी तब हमने साथे हई ना। हे ललकी, हे देखो कैसे मोटकी भैंसिया बैठल है सोफवा पे आराम से, हमने कइले बादो ना कुछ पूछती बैठे उठे के। का रे दखिनहे, का बर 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 करत है? कुछ ना हो हमार बड़की जीजी, का हम बड़बड़ाबो? ओ हमार बड़की जीजी, सोफा पे हम ना बैठ जाए? अरे बैठ जा कुलिन, काहे बैठता ना तोहने? अरे हमार बड़की जीजी हो, तोहार घरा केतना निक लागत है। हाँ हो बड़की जीजी, बहुत निक लागत बा, तुहू बहुत निक लागती हऊ। हमें पता है, भतरा काटो लोगन हमें आए केतना मस्का लगाती, लगत है लोगन के कुछ चाही तब इतना मस्का मारती है। अरे हमार बड़की जीजी हो, बहुरिया कहीं दिखाई ना देती है। हाँ हो बड़की जीजी, बहुरिया कहाँ गई है, ना दिखाई देती है? बहुरिया घूमे गई है, का करबा तोहने, बहुरिया कहाँ गई है? ऐसे लगत है तोहने जनबा न करता बहुरिया कहाँ गई है। अरे हमार बहुरिया पढ़ावा जाए, पढ़ावा जाई और कहाँ जाई, घूमे जाई? देखत ही रे ललकी, मोटकी भैंसिया कैसे चिल्लाती हवे। अरे दखिनहा चुप रहा, हमें के पैसा की जरूरत है, कैसे मस्का मार के पैसा लेके ऐसे चली। अरे हाँ हो हमार बड़की जीजी, हमें के पता हवे कि बहुरिया पढ़ावे गई, उ तो हमने से पूछ लेली है। हाँ हो बड़की जीजी, जैसे जब घर आवत रहनी नहीं तो बहुरिया तुरंत घर में से आवत रहली है, तुरंत चाय पानी पूछत रहली है। देखत हो बहिनी लोगन, आज हिन हमरे घरे चाय पानी पिए, चाय पानी आ लोगन के चाहिए, इतना हमार शक्तियार बहुरिया लोगन के चाय पानी देई। का बताई ललकी दखिनहिया, हमहू तो के लागी चाय बनाई के पियाई दे, लेकिन का बताई हमरे गैस जलव ही ना होते। हमरे घर में चूल्हा है ये ना कि हम चूल्हा पे फूक के बनाए के लाके दे देई। हमरे घर में गैसवा है, गैसवा, हमार बहुरिया गैसवा पे खाना बनाए के पका के खियावे ले। देखत ही ललकी, हमन के अपन अमीरई देखावती है भैंसिया। तुहू चुप रह तू दखिनहो। पैसा के जरूरत ही बाटे, जानकारी में पाए बा, पैसा कैसे मांगे? तू तो अपन पनिया दाना तो चाहे पानी भागल जाता है। चाहे तो उ दिक्कत बा, लेकिन पानी के पनिया वाली बतिया के हम फ्रिजिया खोले न पाइत। हमार बहुरिया पनिया जो ना फ्रिज में रख के जाले और हम लड़का चला ना पाइत। ठीक है बड़की जीजी, तब हमने जात बाटे, तू अपने ही अमीरई गावा, हमने न अपन चलत हई। नाही हो ललका बा चलत ही, काहे तू गुस्साई गेलू का बड़की जीजी के बतिया पे? बड़की जीजी के बतिया से काहे ना गुस्सा हो? जब बड़की जीजी जब से आए नहीं हमने यहाँ, तब से बड़की जीजी अपन कथा सुनावती न अमीरई के। एक दाई ना पूछ सकतीन कि हमार ललकी दखिनहिया कैसे हईन, कैसे ना हईन, कैसे आइल हईन, कैसे ना आइल हईन, तनकी 2-4 हजार रुपया दे दिए। और जब तू इतनी अमीर है हा, तो 2-4 हजार रुपया दे देबू, हमने का तोहार का बिगड़ जाई? इल्ला देखा भतार काटो लोगन, बहिन के जाए के खुले नहीं है, लोगन के 2-4 हजार रुपया चाही। हाँ हो बड़की जीजी, जा 2-4 हजार रुपया दे देतू तो सही रहत। जा तोहने ना, आज हम एको रुपया तोहने के ना दे पाई, हमरे पास पैसा ना है, हमार पैसा कुल बहुरिया रखइले। अब देखा बड़की जीजी, यह गहना बोला, ठीक है? तोहरे घर बहुत आस लगा के आल हो हमार बड़की जीजी, निराश मत करा। हाँ हो हमार बड़की जीजी, 3-4 दिन से हमार गदहरा भूखल है, एकदम भूख के मारे कुल तड़पत है, कुछ दे देतू तो कुल खा लेते हैं। ठीक है बड़की जीजी, तब तू ना देबू, जात बाटे प्रधान पोखरा खोदावत बाटे, वही में काम करब, जौन ना है का पता 200-400 रुपया मिल जाए। हाँ हो बड़की जीजी, तब चली अपन वही में काम करी, 2-4 दिन काम कर ले तब। ठीक है, जा कुलिन काम करा, काम करके अपन कुलिन पैसा कमा, कमाए के तब कुलिन खा, तब तने जनबा। जब तने के पैसा कम पड़ जाई, तब जना हम उठाए के चली अइबा बड़की जीजी के घरे, बड़की जीजी के घरे पैसा मिल जाई, बड़की जीजी पेड़ लगाइन पैसा के, बड़की जीजी के घरे के कमाला तब पैसा होला। अरे अगर हमार नौकी बहुरिया ना रहती ना, तो हमरो घरे पैसा के बहुत ठाला रहती। लेकिन हमार नईकी बहुरिया पढ़ी लिखी समझदार मिल गई है कि जौन नौकरी करके हमार घर चलावती है, सबके बहुत बढ़िया से देखती है। ठीक है बड़की जीजी, लेकिन तो 200-400 रुपया दे दे तू तबो सही रहत। हाँ हो बड़की जीजी, 400-400 रुपया दे दे। हमने 3-4 दिन से खाए नहीं तो कैसे कमवा करब नरेगवा में? खटू तो ना पाइबे। कौनो ओर से तो ना लगत बा तोहने तीन दिन चार चार दिन से खाए ना हया। तोहने के चेहरवा तबे चटक चटक बा, जे खइले ना रहा तीन चार दिन ओकर चेहरवा मुरझाए जाला। देखत ही दखिनहिया भैंसिया केतना इंक्वायरी करती, 300-400 रुपया देले में मन करत ना भैंसिया के ने ये तबला वबला फोड़ दे। ए ललकी जब से ये अमीर होइ गइल, एकरे बतियावे के ढंग होइ गइल, देखती कैसे घुमा फिराई के बतियावती है पैसा देहले के नाते। आ पहिले रहा बड़की जीजी से मांग ले चाहो तो बड़की जीजी एक दाई इनकार ना करत देती है। हाँ हो दखिना, हमहू के कई दाई देल हिन बड़की जीजी। का रे तने खुसुर फुसुर करत हया? कुछ ना हो हमार बड़की जीजी, आ दे दे पैसा हो हमार बड़की जीजी। ले दखिनहिया, इमे से ललकी के दे दे। ठीक हो हमार बड़की जीजी, हम जानत हई तोहर बहुत बड़का दिल हवा, तू दे देबू। हमार बड़की जीजी बहुत ही अच्छी हो, तू बहुत ही अच्छी हो। देखत हो बहिनी लोगन, पैसा दे देनी तो अच्छी हो गई, पैसा ना देलो तो खराब रही तब। लेकिन का करी, इन्हें हमार सहेली इन जियरो तो ना मानत, जब इन्हें रोवे गावे लगैनी, बिलुके लागैनी। ठीक हमार बड़की जीजी, तब चलत हई। हाँ हो हमार बड़की जीजी, चलत हई। जा कुल लगी बढ़िया से रहा घरे दुआरे, बढ़िया से पैसा कुल बांट लिया, आपन घर दुआर बढ़िया से कुल देखिया। का रे ललकी, बड़के जीजी सोफवा केतना गुल गुल रहा, केतना नीक लगत रहल ओपे बैठत के। ओपे से हमार उतर के मना न करत रहल कि घरे आ जाई। ललकी रे, तीन नोटी तै ले ले, तीन नोटी हमें दे दे, बड़की जीजी काले नहीं बांट बांट ले लिहा। देखा दखिना, हम तो पैसा ऐसा दिए बनाया, अब हमें बहुत जरूरत है, तू बाद में ले लिहा। देख ललकी, इज्जत से कहते दे दे पैसा, नहीं जान लिए हम इतना मस्का मन्नी नहीं है जाए के बड़की जीजी के, तब पैसा मिलल है। देब ना दखिना, अभी का कइ लेलू तू हमार? अब देख ललकी, गुस्सा देवाओ मत, बता देत हई। देखा दखिना, पैसा धैले नहीं, हम निकारा बनाए। निकाल दे ललकी पैसा, नहीं जान लिया, हमरे बहुत तेज से गुस्सा चढ़ती है। तोहरे गुस्सा चढ़ती तो हमरो गुस्सा चढ़ती है। देब ना पैसा। तोर पैसा ना दखिनैया, बड़की जीजी पैसा देली है। त का ललकी तोर पैसा है? तै लेबी अकेले? उ तो बड़की जीजी दोनों जन के पैसा दिए। कहा तई रे दखिनैया, जब अगली बार मांगल चल जाई बड़की जीजी से, तब तै पैसा ले लिए, हम ना ले पैसा। देख ललकी, ठीक ना करती, हरदम हरदम आधा आधा पैसा बाटी, आधा बांट के दे पैसा हमें। ना देब रे दखिनैया, ना देब। ना देबी रे ललकी, ना देबी? नाही, ना देब रे, ना देब। ना देबी त ले अबे। ले अब, ले, ले अब, मजा आती है। अरे दखिना, छोड़ दा, मके छोड़ दा, ऐसन गलती ना करबो, ले पैसवा ले। बतिया त पहिले से मान गेल होते त हम हाथ उठावे परलन हो तोरे ऊपर। दखिना, हमें माफ कर दे, अब ऐसन गलती ना करब। का करी, जब तक त लात जूता ठूसा मुंह का ना खा जाती, तब तक तोर जीव मानत ना है। हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। आगे का वीडियो देखने के लिए दीदी कार्टून आपसे चैनल को सब्सक्राइब करिए और हमेशा मस्त मस्त वीडियो देखते रहिए और हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए।